चली चूल्हा उल्हा सइत लेहे है, सरसों उरसों डाल देहे है, चली देखी हर गोबर कब क रखावत हन, चली देखी हगे ओगे बा है कि नाही। अबहीं आइ जहीं, आई आई करे लगहीं हो, कहीं कि हर छछोनर अस पहुँच जहीं, कहीं अब हमार पारी आइ गई है। चली देखी ते है, हगे ओगे बा कि नाही। हगेस यार, एक चोत हगेस और हग देते ते सही रहा, एक ही चोत हगेस, छोट चोत हगेस। हाँ, भाई के रहो, हमरे बंटवारा कइ लिहे हैं भैंसी में। भैंसी में का कुल बंटवारा होए यार, कुल बंटवारा हो, सुई तक बंटवारा हम कराब, टेंशन का लेहे हैं। हाँ, एक चोत हगे बाटे, एक एक घंटा क पाली लगी बाटे। अब हम टाइम होइ गया, चला यहीं लेके झउआ पलरी। चला, हगे बा त लोग देखा त है। का हो? का हो? हगेस नाई का? ए, ई इतना हगेस है। इतना ही हगेस है? हमें लागत है एवरेज कम कर दिए बा। ई बतावे, इतने में हर चूल्हा लगाऊ, हर कौड़ा तपाए, हाँ? नहीं रही, और बा, और पहले तो मार झड़, मजे के चोरा चोरा ले जाके पाथे हऊ। अरे उधरे है त हर गैसिया ना भरा होगा, खनवा कैसे बने हर? गैसिया ना जब तक बाटे तब तक ये लहवा और जवन है इतना हगे बाटे और एकर एवरेजवो कम कई दिए बाटे। हगत कम बा का? हगत कम बा और पटियती के नाते केहू खियावत नाहीं है। अरे का कहे, एक्कै चोत हगे बाटे। हाँ, हर। यही इतना हगे बाटे। और सुनत है नैहरो जाबू का आज? हाँ। हाँ? तऊ? अच्छा, ले, एक काम करा। भर ले गोबरा। हाँ, भर के लेके चला, तू पाथा, तब हम देखा था, हाँ, एक चोत और हग दे। लखा देखा के हाँ, अब आओ ना, चोर ना पहुँची, इसे सियार के नहीं अरे, मारो नहीं, परियम हग दे था काऊ। अरे, का कहा था हूँ? जा, जा, तो हम लखत ही, और जो कम कई देब, खाना खियौते नहीं, पटियती ना, तो का करे, हगे कम ना कई दे गोबर। ले जाते इतना पाथत रही तब से। हाँ, हाँ, चलो, पाथत रहा। पता ना कहाँ गए उ हमरे का नाम के, अउ अब गोबर रखावे के बेला होत है, समइयो होइ गई बे, अब उ खटिया बिछा के बैठा होए। को है? हाँ। अबे बैठा है, ओकर पारी अबे खतम ना भवा बा। कहाँ तू चली गई रहो? हाँ, कहाँ चली गई रे, कहाँ? ओ बैठा है तो तू बैठा है, यहीं कता बदे कब पारी ओकर बे खतम ना भवा बा। हाँ, तो लखत रहे हम, क्या बे घर में कुकुरा चला जाए कि हिनाते चली रखाए चला। चोत हगेस, कई चोत नाई हगेस, सब कुल में आने बा, किहे बाटा ये चला के किहे चला जात है। चला देखत ही ना, का कुल नाम में तैयार हो अब हमेशा, हर ओकर नंबर खत्म होई के बाटे। चला देखी का नाम का, जाते देखे का नाम के। पैसा है कब का आए की है? ओकर पारी आए के बाटे, हम बैठे हुए का। हग देते कि काक चोत है और काम होई गया तो हगे से गुजरी मुतात है। एक आध चोत और हग देतो हमरे मालकिन के लइ जातिन पथतिन। हग देते मालिक मजा आ जात एक चोत है और। हगत नाई ने। कौन है? का करता है? कहाँ? तोहर बेला ना भाई, भाई, उतरा। आज बेला भा भाई साहब, कायदे से ना तू बोल सका है कि हाँ, तो ई तोर समय खत्म हो गयो, तो अपन लग हट गया। हाँ? हटा, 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 हटा। मारा नाश कर दिया है। हटा अब तू यहाँ से। अब एकर तेल सबने के पैसे दे? जा, उसरम रेह ले लगा ले। रेह लगा ले। हटा। हटा। तोहार जस बियाह भव तस जवन है अलगाई गया है, न माई बाप न कुछ देखन ताका। तोहरी के ना, ना हम परदेस ले घुमावत ही है। मारा नाश कर दिया है, बता तो परदेस। नाश करे जा धोवे लिखे ना। नाश कर दिए है। ए, का, और को, जब एमे कुल अलगावजी बस कुल अलगावजी होए, समझ लिए। बंटवाए लेतन कुल का नाम के, कोर सोर के बहुत डलबे सुई, सुई तक बंटवारा होए। और काल जवन है, हम सुने हैं तोहार, सुई जवन बाबू खरीद के धरे रहेन, हाँ। तो तोहार मेहरारू अलगे लइया के सियत रही। उहो बंटवारा होए आधा आधा, समझे? हाँ, तो ले सुइयो के लेल बंटवारा कर ले। इनाय कब से बैठे है, इतनी समय ज्यादा होई गए। समय का बे, 1 मिनट टाइम हमार बाटे। कोर सोर धरा है, ओका खाली गोबरवे भी दुनो परानी जूझे है। तू क्या चलावन डाला है? हम तो सब रोज तीन दाईं डाले हो का। का डाला है? डाले तो हगत नहीं। हगे से लई ना गया है भाई। रखावा ही। हाँ, रखावा तो जा तब का नाम के। और कुल और तेरे और सबने और सोड़ा पैसा दे दिए। किथक पैसे? जो कमा रहा पर सब चोरा चोरा धरे रहे, वो कहाँ जाए? तो जे है जो खराब किया ई। ओका बटवा का हमें? खराब के जा नहा ले, घाम भाप कड़ा का नाम के। देखा आपन। जा, हम तो देखते ही है, जा, हटा। छू काली कलकत्ते वाली, मेरी बचन न जाए, खाली खाली मुँह तू हगू मत। जा, तोहरे बनाना डांगर मरे, जा, हटा। हाँ। होय, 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 होय। हक। चल, पास ले गोबर तो है। लागत है हर रतिया के भैंसिया हगत है का, हर कुल मार पाथ के हियाँ से हुआँ तक फैलाए हैं, मार जोरियाए लेहे हैं ने हो। बतावा रतिया के, वो तो रात के जाते ना है, उनकर से एक रात के वाला है, देखा कुल हगे बाटे, दू चार ठे धइ लेती तब पाथी, जने देख ना पावन। बहुत चालाक है ने। इतना काम खुदे होइ गयो बा है। पाथ ले गोबर त के जाना भाई और हगबई करे है। बतावा पहिले, भैंसो बंटवारा भाई हगतौ नाई है, रच रच हगत है। अरे राम रे राम। ई का हो? हाँ? ई का? अरे वो ना, अरे वो नहीं, बड़का भाई केरा जवान है ने। हैं? जवान है, बैठे रहे, रखावत रहे, हमके देखिए का चोत हागे, तबलू के पीछे कहते न उठा। अरे तू का करत रहे, मार ना पाए तू? मार का, हम उनका बड़ा भाई हैं, बहुत ओथा करी थे, सोचित कि जाए दे, छोड़ दे, हम ना तो उनका टंगिए कलम कई दे। और सोड़ साबुन देही पछारे धोए कपड़वा। का देही, पहले अपन गांड ढाक ले। तब हगेस कि ना एक्को? पता ना, हम तो वही ओकर हमार टाइम ये खत्म बस चला है, तोहरे लगा। हाँ। और गाड़ी को बेहतर खरीदी ना पावत है, हमें का देही सोड़ साबुन हो? बतावा ले, अपना ना मार पान, बतावा कुल मारे है, कुल चेहले चेहला लग गई बा है। भैंसिया मुड़े मुँह दे रही का? मूत नाहीं दे रहे जवान, जहाँ मूते ना रहे हुई कुल गोलियां रहा है। हाँ। और आन हुई पीछे कहते हैं, "हटा हमार ओथा है," ओकरे बाद हुई हमें ई ढकेल देहेन है। छी, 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 बे तोहार के। तब बतावा, रखावत है हगबौ ना के है सिए। आ? कैसे होए? पाथ ल, पाथ ल चलता ही ना, फिर नंबर लगाउब ने। हम कहा था ये, ई ऊपर इस कौड़ा तपाए, चूल्हा लगाओ, का का करबे, बतावा? गैसियो नाई भरावत है, गैसिये से खाना बनाई हर। बना भरा गैसिये तबे है, तो ऊपरी दूरी पर, हे ओकर है का ऊपरी ये? तब उतना वो पाथ के धरे हैं सरियाई के हर। भाई। और का? देखन ना है कितना ऊपरी चोराई, उ पाथ के धरे हैं। बताई चीज। लागत हमरा चोराई ओराई लेथिन का? बस कर ना, जना जाए है। नहीं, का जनाए? अब जनाए का? अगर बोलें तो जान लो आज मार होए। इहो बात बा? हाँ, अब हम जाते थोड़ा प्रधान खिए, थोड़ा काम बाटे, थोड़ा मुँह धो ली, नहा ले। हैं। जाते तई प्रधान थोड़ा बात करे के बा, ओकरे बाद तू चला आवा घरे चुप मार के, हाँ? हाँ, देखा, बस। ओकरे बाद नंबर लगाई हमहू से फिर। हाँ, और का? हाँ। इतने थोड़ो काम चले है। ठीक बा, ठीक हो जाए तो आवा। हाँ, चला हर, हम आवत है हर। हकतू का है न का पगुरात हो है? ये चिर्र सचिर्र चिर्र हगे हो रच रच का नाम के। सबेरे से उठे ठंडी में 5 बजे निकारे, ससुर को ओकर पारी आए, ओकरे के हम देख घमेला हगियो है, हमरा में थे चिर्र से हग दिहे है वो। लेकिन ये भाई पता नहीं कहाँ आए हैं। का भैंसिया हगेस होगेस कि ना आया का चोथ? अरे है ये हगेस चिर्र से, ओकरे के हम ते इतना बड़ा खगे रहे। हाँ, ओकरे के हम देखा था, एक घमेला लाद के ले गई पाथे से। तो यही बात है, तो अब दो तीन लाइन ऊपर ही खड़ी कर दे, सही चिर्र सुरस खगे बाटे है। अब का करी, खियाए 5 बजे उठ के लगाए, उगाए, का करी आखिर, हफ्ता इतना महीना। का होए, मेरा नहीं घरे। का करे? 40-50 हजार के पड़िया हमारा बाबू ले आए हैं। हाँ। बन्ना पोकत बाटई है। करे, भैंस पोकत है, उ भैंस पोकत है, बोकड़ी पोकत है, तोहार बाबू पोकत है, तो चलित देखबो, देखाओ चलित का नाम के, भैंसी गोरू कहा तो चला देखे नहीं हरे। आज का हने बाबू पोके तबे चलबा, भैंसिया पड़ियो पोकत न चलबा। अरे तिहर ये नंबरवा तो बा ना, का चलबू नहीं हरे? आ चलबा की? चलबू? हाँ। अबे ये कोरो धरे करे। हाँ। सड़ुवनिया छोटकी ब्याह। आज सड़ुवनिया रहे तबे तू चलबा, आज न चलबा। अब बड़की? हाँ। ए, तू, तोहार दाढ़ी मोछ पकी जात, आज का पूछा था सड़ुआइनिया के? अरे दाढ़ी मोछ पाक देसी का? अब सड़ुआइनिया ना रहे तो ना चलबा? चल अच्छा चल तब चल, चल देख जाए, चल। चलो चल उठा। देखिया हगत पोकत है। चल दे। चल, आवा। चल का नाम चल। चल देखी सड़ुआइनिया। तैयार होइ गई, चल, हाँ, का नाम चला, के? चला, चला। करे ई बता। हाँ। भैंस पोकत है, बोकरी पोकत है, तोर बाबू पोकत होतन मर जातन त तेरही फेरही होत, पूड़ी सूड़ी खवात है। अच्छा चला भैया, तेरहिया तू जैसे तोहे मंजूर हो वैसे चला बा ना। सढ़ुआइन बाटिन के ना? हाँ बा, चला। चली? चला, हाँ, चला। चल, अच्छा चल, तब साइकिलिया का साइकिल चलाबो करे। बा, साइकिल के खड़ी बा ना, चल, हाँ। ले, चली, काम चला लेके। देखी हवा पानी बाग ना आए, कहिए से खड़ी बाटे। देख ले। अरे हे, हे, हाँ, हाँ, वो कहाँ साइकिलिया तो सब ले ले, हाँ? का हो, का बात बा? अरे ना, साइकिल ना जाए ना। जात रहा ससुरारी हम ना। ससुरारी जा चाहे जैसे जा, आधा में साइकिल हम लेबै हर। तो ले तू कहा ना, आधा ससुरी से लौटे जा तब का नाम नहीं के? ना, हम जब कुल बांट के कैसे ससुरारिये जाबा? चलो आधा बांट, बुला ले उनका, बांट ले। कहाँ, कहाँ, का भा? आ देखा। जात रहे भाई के ससुरारे राजू। अरे भाई, तू ससुरारी जात हा साइकिलिया में, जब भाई भैंसी में बंटवारा होइ, गोबर में बंटवारा होइ गया, हाँ तो। जवन है कि साइकिलिया में बंटवारा होए। तो बांट ले, बांट ले ना भाई, तब कुल बांट ले। हाँ, और सुना पहले। हाँ। जवन बाबू सुई खरीद के देहे, धरे रहेन। सिए बिने। सिए बिने जवन, हाँ। ऐसे सियात रही। हाँ। तो उहा बंटवारा होए, बड़ा मछली सार चला आरी लइए, वो काट कटारा बंटवारा कर लिए चला जाए। काट ले, तब चल लिया, सुई लिया, काट को बांट ले, आरा का। हाँ। पाछे वाला हम पाछे वाला सुई, जो सुई बटे ओका हम पाछे लेब। तू पीछे ओर के लेबे, बड़ा चालाक है यार। सुना, ले दे ना। रुकी रहा। केथक चालाक है? तू कतौ पीछे ओर के लेता, ले जाबे लोहारे खिया को सुई फरकवा के धार बनवा ले, बस सीबे, हम का करब? सीएब ना भाई, हम पीछे के लेब। अरे हम ले चला, ले पीछे ले तो हम आगे के ले ले, ले चलब कतौ नहीं दवाली में गाड़ देबै है। तो झोला टंगबू का? झोला टांगे खोई जाए है। देखा, वो दिमाग लगाए। झोला टांगा बानी दवाली में तो ठोक देबै यानी, और झोला टांगा। हाँ, चला तब अगवा ले ले। हाँ, हाँ, चला। जा, जा, पैदल साइकिल खड़ी रहे। हाँ। हाँ, बंटवारा होए भाई कुल में। चला भाई के पैदल है। छियार सड़ जाए, घूम जाए, के छुए ने। अरे चलो नहीं, ठीक आधा बा। आधा एक चक्का वाला। चला भाई के कुल में आधा आधा चाहे ससुरारी जा, चाहे जहाँ जा, लेकिन साइकिल छुआ मत। चला वैसे चल चला, जा। तो हम जाए लगबो, तो हम पीछे ना। हाँ, हाँ, जा। हाँ, चला। जा, पैदल ही जाए। जा। चला, अरे, जब अच्छा, वो जाए लगे, तो हम पैदल ही जाए ही ना, चला। हाँ, जा, जा, बड़ा चालाक है। दुखे में हुन्नट फाने है ना, हाँ, जा। हाँ, बड़ा चालाक बना। भैंस पोकत है, दुखन जात है। अरे, भैंस पोकत है, तब? ये सब जात हैं पल्ला लगाई थमी क्या? अरे, मारा बकले ले। अरे, बताओ, भैंस पोकत है, सब जात हैं ससुरारी। देखा जात है। हाँ, अरे, बताओ। साइकिल लेके अरे, बताओ। हम कहे सड़ुआइन फड़ुआइन पोकत रही होतिन, तो ओका जाते देखते तकते, बुढ़ऊ उनकर पोकते, भैंस पोके। हाँ, चला, चला। जाए जनन के। बकलेल हैं, जानू।